करी, कुछ समझी में नाई आवत है। घर में राशन पानी कुछ हइये नाई बाटे, न नून, न तेल, न दाल, न चाउर, न साग, न सब्जी। का करी, कुछ समझ में नाई आवत है। ई गरीबता बहुत कठिन चीज है, बहुत कठिन चीज है। मालिक हमार गए होइहैं काम पे, का जनी पैसा कौड़ी पाइन कि नाई पाइन। अब भुखाने आवते होइहैं, सुबेरे पानी पी के गइन है, ई जून होई गए, का बताई हम। बूढ़ा के तबीयत नाई ठीक रहत है, जौन मालिक कमात हिन, तौन कुल बूढ़ा के दवाई में लाग जात है। केतना कमाइए बाटे वनकै, का बताई। संझक बनत है तो सुबेरे मालूम नाई रहत है बनी कि नाई बनी कि भूखे रहिहैं। गरीबता बहुत कठिन चीज हुए, बहुत दुख काटत है। का जनी कब भगवान हमार सुनिहैं, का जनी कब हमार गरीबी दूर करिहैं। अरे भगवान हो। का भ माई, खसिया नाई आराम भय? अरे बेटवा, ई खसिया हमार जनवा लइके छोड़ी। नाई आराम होत है बच्चा, केतना दवाई खाई ली थे, पी ली थे, नाई आराम होत है बेटवा। अच्छा माई, ये टेंशन ना ले, अब की पैसा हमें मिले ना तो तोका कहूँ बढ़िया डॉक्टर का लई जाइली, देखाई देई। देख नाई जात बा, ऐसे ते खासत है, हमें बिल्कुल अच्छा नाई लागत बा रे अम्मा। अरे बेटवा, कतहाँ तू पैसा पइबो, हमें बढ़िया डॉक्टर का देखाइबो? जहाँ देखावत है वहीं रह दियो। का घर हम तो कुछ खर्ची मिर्ची चाही कि नाई चाही, कुल दवाई हम हमरे खत्म कर दियाबो। मोटकी कहाँ बा अम्मा? ए भीतर होई, और कहाँ जाई दुल्हनिया? घरे में होई, आवाज दियो। मोटकी, ए मोटकी। अरे झिनकू क बप्पा, आई गयो? हाँ मोटका, आई गएन। कुछ बनाए बनाए है? लौतू खातेन, बहुत जोर से भूख लाग है। का भा मोटकी, काहे मुँह लटकाई लिए? तबीयत नाई ठीक बा का? तबीयत नाई ठीक रही नाते नाई बनाए? अरे तो कौन बात बाटे, जाए दे, तबीयत नाई ठीक, बनाए बनाए तो नाई बनाए, हम बनाए दीत है, हमरहो आवत है बनावे। ऐसन बात नाई है झिनकू के बप्पा, तबीयत हमार ठीक है। ते पहिले मुड़िया ऊपर कइके हमसे बात कर, बात कर, तबीयत तो ठीक है तो काहे नहीं खाना बनाए? हे झिनकू के बप्पा, अब का बताई तुमसे, घर में न नून, न तेल, न राशन, न पानी, कुछ भी नाई बाटे, ई नाते हम नाई बनायन है। का कहत है मोटकी, घर में कुछ नाई बाटे? नाही झिनकू के बप्पा, कुछ नाई बाय। ऐसन जिंदगी हमार धिक्कार है, धिक्कार। हम का करी, कुछ समझ में नाई आवत है। इतना हम पढ़े लिखे में तेज रहेन, लेकिन हम ई गरीबी के नाते पढ़ लिख नाई पाएन। आज पढ़ लिख लिए होते ना तो कुछ अलगे दिन रहत, लेकिन गरीबी, गरीबी सबसे कठिन चीज हुए। मेरे माई दादा के लगे उतना पैसा नाई रहा कि हम पढ़ लिख लिए होते। का बताई, कुछ समझ में नाई आवत है। ई गरीबी में हमहूँ अपने बेटवा के ऊपर भार है भार। जतना कमाथिन हमारे बच्चा कुल हमरे दवाई में लगाई देथिन। का जानी कहाँ भगवान सुनता है कि हमरे सबके सुनत नाही, न दुख तकलीफ देखत है। हे प्रभु, उठाई लियो, अब हमें उठाई लियो, अब हमसे नाई देख जात बा हमरे बेटवा पतोहे केतना गरीबी। बताओ, अब हमरे घर में आज खाए का राशन पानी नाई बाटे, इतना हमरे सबके दिन गिर गया है कि का बताई। ए मोटकी, अब ऐसे काम चले वाला नाई बाटे। लाव हमार बोरिया बिस्तर बांध, और हम जाई बम्बई, जाई बम्बई कमाई और दू चार पैसा भेजब, अपन माई अतै रहे, अम्मा के हमरे दवाई दर्पण अच्छे से कराए। ए झिनकू के बप्पा, तू केतना कमाई लेबो बम्बई दिल्ली जाई के? हम का कहत हई ना कि पढ़े के कौनो उमर नाई रहत है। जब तू इतना तेज रहो पढ़े में, तो अबहिन काहे न तू पढ़ाई पूरा कइ लियो और कहूँ अच्छा नौकरी उकरी लाग जाई, तो अपने लोग के दुख तकलीफ कुल दूर होइ जाई। अरे तो मोटका, ओकरे लिए भी तो पैसा लागी, कहाँ से लइके आई पैसा, कैसे पढ़ब बताओ? ए झिनकू के बप्पा, तू खाली हाँ में हाँ भरव कि हाँ हम पढ़ब, पढ़ के कुछ बन के देखाइब, तो हम पूरा कोशिश करब तोहार मदद करे के लिए। जितना पैसा लागी ना झिनकू के बप्पा, हम दियबै, लेकिन तू खाली पढ़े के लिए अच्छे से पढ़ लियो, मन लगाई के कोनो अच्छा नौकरी चौकरी पाई जाओ, तो हमरो लोग के दुख दलिद्दर दूर होइ जाई। लेकिन मोटकी, ते कहाँ से दियबे, ते कहाँ से पैसा पइबे? हाँ, मान लो हम पढ़े के लिए चलई जाई और जनबे करत हू कितना महंगाई बाटे, कहाँ से पुरियबे? कुल झिनकू के बप्पा हमरे ऊपर छोड़ दियो, तुम्हें पढ़ावे के जिम्मेदारी हमार है, हमार। अब हमसे नाई देखे जाई इतना दुख तकलीफ घर का। ठीक है मोटकी, जब ते इतना कहत है तो कुछ न कुछ तो सोच के ही कहत होबे। ठीक है, तो हम आज के आजे ही बनारस जाइत है पढ़ाई के लिए। हाँ झिनकू के बप्पा, हम कुल तैयारी करत है तोहार बनारस जाए के, तू आजे रवाना हो पढ़े जाए के लिए। ठीक है, चल। चलो झिनकू के बप्पा तो बोल दिहन कि जाए, हम पूरा जिम्मेदारी उठाइब, जैसे कहे ही वैसे भगवान हमें संभारे, हमार साथ दिहो। कैसे ही काव करी मोटकी दुल्हनिया, इतना कुल पैसा लागी पढ़ाई में, ई कहाँ से लइके आई? अच्छा तो माई चलित है, ध्यान दिहे अपन। हाँ हाँ बेटवा, जाओ पढ़ो लिखो मन लगाई के, बड़ा आदमी बनो। हाँ, अपनो ध्यान दियो बेटवा खाए पिए का। हाँ माई। झिनकू के बप्पा हो, ई गुल्लक में हम 400-500 रुपया बटोरे रहन, तो रख लियो, कुछ कामे आई तोहरे। हाँ, भाड़ी भाड़ा होइ जाई, कुछ खाए पी लियो। ठीक है मोटकी, लाओ। झिनकू के बप्पा गोड़ रखी था, आशीर्वाद दिहो। खुश रहो मोटकी। अच्छा, तो हम चलित है, ध्यान दिहो माई का और अपनो। हाँ, हाँ, हम ध्यान दियब अपनो और अम्मो का। तू खाली बस पढ़ाई में ध्यान दियो और खाए पिए का अपन ध्यान दियो और पैसा कौड़ी टेंशन ना लियो, जितना होई उतना हमें फोन करके बतायो, हम बंदोबस्त करके भेजा करब। ठीक है, जाइत है हम। या दुलहिन, दुलहिन। का अम्मा? हे दुलहिन, हम इहे कहत हई कि भेज तो दिहू बेटउआ का पढ़े का, लेकिन तू कहाँ से बंदोबस्त करबू, कैसे करबू, का करबू दुलहिन? ए अम्मा, दिन रात हम एक कई देब उन्हें पढ़ावे खातिर, लेकिन उन्हें अब हम पढ़ाई के ही रहब और अच्छा नौकरी दिलाई के ही रहब। सबके घरे हम जाब, काम करब और जितना पैसा बटुरी कुल उठाए उठाए उन्हें दियब। हाँ, हम दिन रात एक कई देब अम्मा उन्हें पढ़ावे खातिर। अब चाहे जौन होइ जाए, अब अपने लोग का इहे लक्ष्य बाटे कि बस उन्हें पढ़ावे बा तो पढ़ावे बा। ठीक है दुलहिन, भगवान तोहर मनोकामना पूरा करे। लेकिन बहिनी दुलहिन, काम के साथ साथ अपनो ध्यान दियो हमार बच्चा। हाँ, हाँ अम्मा, तू आराम करो, हम तुहें कुछ खाए पिए के दीत है, ओकरे बाद हम जाइत है काम वाम ढूंढे। ठीक है दुलहिन। चलो, सुबेरे से तो चार पांच घर होइ गए, ई चौथा घर हुआ बहिनी। हाँ, कपड़ा धोए दिए ही, झाड़ू पोछा भी होइ गया बाटे। अब खाली बर्तन धोए के बा, बर्तन धोए ली और दो चार जगह और जाए के बाटे, वहूँ झाड़ू पोछा बर्तन कुल करे के बा, कइ ली, ओकरे बाद घरे चली। चली उठाई बाल्टी, अंगना में चली दादा, बर्तन धोए दी फट से। जल्दी जल्दी हथवा चला, हमरे घरे मेहमान आए वाला हइन, पूरा अंगना बर्तन से भरा बाटे। हाँ, हाँ, मालकिन, बस बर्तनवे धोवे जाइत है और कुल होई गा बाटे। जाइत है, हम फट से धोए दीत है। हाँ, जल्दी करो, जल्दी चलो, खड़ी ना रहो, चलो। हाँ, मालकिन, बस जल्दी ये करीत है। चलो, लास्ट घर का काम बचा है, बर्तन माज ली, ओकरे बाद घरे जाई, देखी बूढ़ा का का हाल चाल है। दवाई खाए को टाइम होत बा, कुछ खवाए पियाए को दवाई दर्पन दई दी। अरे सुनती हो? हाँ मालकिन बोला, कुछ और काम करे का है? नहीं, नहीं, कुछ काम नहीं करे का है। हम ये कहत रहे ना कि खाना बचा है, जाए लागियो घरे, तो ये देखो टिफिन में पैक कर दिए ही, लेके चली जाए। तू तहार बूढ़ा खाई लिहू, ठीक है? अच्छा, अच्छा मालकिन, बहुत बहुत धन्यवाद खाना दिए के लिए। वैसे भी हम जाए के घर पे बना ही वाली रहन खाना, अब आप दे देते तो नहीं बनाई। देखो घर में खाना पानी बचत है तो बिना हिचकिचाए, बिना हमसे पूछे टिफिन में पैक कर लिया करो और लेके चल जाया करो, ठीक है? ठीक है मालकिन, हम आपका बिना पूछे कुछ नहीं लेके जाब, आपसे पूछ के लेके जाब। हम इतना घरे जाई थे काम करे, लेकिन आपके खान मालकिन हम कहूँ न देखेन, कहूँ नहीं। आप बहुत दिलदार और बहुत दयालु हो। जितना तू आज परेशान और गरीबता झेलत हो ना, हमहू झेल चुकी है और हमहू देख चुकी है अपने महतारी बाप के प्रति। हमरे मायके वाले भी बहुत गरीब रहिन, ऐसे हमार माई दादा मजूरी कई कई के हमें पढ़ाइन है, हमें पढ़ाइन या काबिल बनाइन, तब हमें आज अच्छा घर बर कुल मिला है। तो हम थोड़ी ना भुलाए जाब, केहू तकलीफ नहीं समझब, हम सब समझित है, ठीक है? अच्छा मालकिन, इतना पढ़ी लिखी है, इतना पैसा कौड़ी बा तोहरे, लेकिन तनिको भर शान घमंड नाई है, एकदम इज्जत आबरू से रहत ही, सर पे से आपके पल्लू नाई हटत। नाई तो और मेहरारून के देखी तो पढ़त लिखत ही, जॉब करत ही, पैसा कमात ही, तो इतने शान घमंड से रहत ही, बित्ती बित्ती कपड़ा पहिनत ही, लेकिन आप साड़िए पहिना जात है और पल्लू ही रहत है आपके सिर पे, हमें बहुत अच्छा लागत है। हाँ बहिनी, देखत है आजकल का जमाना, पैसा कौड़ी आवे से ना मनइयन के कपड़वे छुअट होई जात है, छुअट है। लेकिन हमार महतारी बाप ऐसन संस्कार नाई दिहे हैं। तो ठीक है ना, तू धोई लो बर्तनवा और खनवा यहीं टिफिनिया रख दी थे, उठा ले जाओ, ठीक है? और कौनो भी तकलीफ होई, कौनो भी बात होई तो हमसे जरूर शेयर कियो, हमसे जौन बन पड़ी हम तहार मदद करब। ठीक है मालकिन, आप कही दियो तो समझो हमार मदद कही दियो, हमें कुछ काम लागी तो आपसे जरूर बताई। हाँ, हाँ, बेझिझक बतायो, हम ही रख दी थे टिफिनिया, ठीक है? ठीक है मालकिन। ए भैया बाबू बहिनी लोग, हम दसन घरे जाई थे चौका बर्तन करे, लेकिन ई मालकिन के हम तरे तरे मालकिन देखेन, इतना दयालु हुई कि का बताई, और दुख तकलीफ भी दूसरे के समझत ही। यही से भगवान प्रसन्न हइन इनके ऊपर, लक्ष्मी माता। दूसरे के भला सोचत है ना, ओकर भगवान भला करत है, भगवान। हे माता रानी लक्ष्मी मैया, हमरे भी आदमी जैसे गहिन वैसे हमरे मुँह पे चंदन लगाओ, पढ़ लिख लियो, काबिल बन जाए, हमरो दुख तकलीफ दूर होइ जाए। ऐसे हमहू रहब मालकिन खान, हमहू सबके मदद करब। हाँ, चलो जल्दी जल्दी माज ली। हाँ, बूढ़ा भुखान हुइहैं हमार। अम्मा, ए अम्मा। हाँ दुलहिन, आई गयू? हाँ अम्मा, आई गयन कामे पर से। आज खाना नाई बनावे पड़ी। एक ठो मालकिन है, बहुत अच्छी है, पूरा टिफिन भर के दिए ही खाना, कहीं तू तहार बूढ़ा खाए लियो। तो हम परस के लेके आवत है अम्मा, खाना खाई लियो और दवाई खाई लियो, आराम करो। और फिर हमें जाए के बाटे एक जगह ही सरसों काटे। ठीक है दुलहिन, हमहीं के ना दिहु खाली, अपनो खाई लिहु अपनो। इतना मेहनत करत हूँ हमार बच्चा, भगवान तहार भला करे। तो फोन आई के देखी तो। अरे, तो झिनकू के बापा हुए, उठाई तो। हेलो? हाँ, मोटकी। हाँ, झिनकू के बापा, गोड़ रखी थे। खुश रहो मोटका, खुश रहो। अरे मोटका, बहुत मुसीबत आन पड़ी बा हमरे ऊपर। का बा झिनकू के बापा? अब तो हमें ऐसा लागत बाटे रे मोटकी कि हमें आधा पढ़ाई छोड़ के भाग के आवे के पड़ी। ऐसे काहे बोला था झिनकू के बापा, का भा बताओ हमें? हे मोटकी, 3 महीना का फीस भरे का बाटे, कहिन कि अगर फीस नाई जमा करबो तो बिहान से ना आयो। अब का करी, कुछ समझी में नाई आवत बाटे। और जौन क्वार्टर लिहे रहे खरती, ओ मकान मालिको परेशान किहे बाटे, उहू 3 महीना से बाकी है। कहत बा कि क्वार्टर के पैसा भरो, नाई तो खाली करो। अब कुछ समझ में नाई आवत बाटे। अबहिन तू 3 महीना पहिले 60,000 दिए रहू, फिर 60,000 के जरूरत बाटे। अब हम का करी बताओ? ए झिनकू के बप्पा, तुहें पढ़ाई लिखाई नाई छोड़े के पड़ी। तू मन और दिल लगाई के पढ़ो, पैसा टेंशन ना लियो। हम भेजी था ना, कितना, 60,000 भेजे के है? हाँ, हाँ, मोटकी, 60,000 भेजे के है। अब आज का आजे ही भेजे के बा, नाई बिहान से हमें निकाल दीहैं। नहीं, नहीं, झिनकू के बप्पा, हम आज का आजे बंदोबस्त कई के भेजी था पैसा, टेंशन ना लियो हमरे रहत में। ठीक है मोटकी, तो जल्दी किहे। हाँ, हाँ, ठीक है, रखो, हम व्यवस्था करी थे। का भा दुलहिन, बेटउआ के फोनवा रहा? हाँ अम्मा, झिनकू के बप्पा के फोन रहा, कहिन 60,000 भरे के बाटे, 3 महीना का फीस भरे के बा, जौन क्वार्टरवा में रहतिन उहू का भरे के बाटे, मकान मालिकवा परेशान किहे बा। तो अम्मा, हम तुहा खाना दे दी था, खाओ, और हम व्यवस्था करी थे, आज के आजे जमा करे के बाटे, और भेज दी हम तो जमा कर दिए। दुलहिन, अबहिन 3 महीना पहिले तू आपन जेवर पात कुल गिरव बेच बाच के कुल भेजी है, अब कहाँ से भेजबू दुलहिन? कुछ समझ में नाई आवत है। ए अम्मा, काहे टेंशन लिए हो? हम कुछ करत हई ना, हम खाना निकाल के दी थे, तू खाओ और दवाई खाई लो, आराम करो, हम बंदोबस्त करी थे, तू टेंशन ना लियो। ठीक है दुलहिन। मालकिन, ए मालकिन। अरे जिज्जी, का है? मालकिन, हम आपसे एक ठो मदद मांगे आए हैं, हमार मदद करो मालकिन। कैसन हमार मदद चाही जिज्जी, बोलो बताओ, हमें मदद करे लायक रही तो हम जरूर तहार मदद करब, बताओ। मालकिन, हमरे मालिक का फोन आए रहा, 3 महीना का फीस बाकी बा ना, ई फाइनल बाटे, ई अगर जो पूरा कइ लिहे तो ओकरे बाद नौकरी पक्का बाय। तो हमें 3 महीना का फीस जमा करे के बाटे, तो फोन किए रहिन, कहिन अगर नाई जमा करिहे आज के आज तो हमें निकाल दीहे। तो हमें 60,000 का जरूरत बाटे मालकिन, हमें कैसो भी कई के बंदोबस्त कई के दे दो, हम जिंदगी भर आपके किहाँ गुलामी करबे, आपके किहाँ काम करबे। हमरे खेत बारी घर दुआर भी नाई बाटे, जेसे हम रेहन धई के हम पैसा ले ली, लेकिन आप हमार मदद कई दो, हम बहुत अथू से आए हैं। अच्छा जीजी, तू टेंशन ना लियो, हम कुछ ना कुछ बंदोबस्त करीत है, और आज का आज ही करीत है, ठीक है? हमें पूरा उम्मीद रहा मालकिन कि आप नाई ना करबो, ई नाते हम आपके पास ही पहले आयन है। काम करो, अपने मालिक का नंबर दियो, फोन पे हो तो चलौते होइहैं, हम ई लागे खटाक से भेज दी थे 60,000 उनके मोबाइल पे, अब पहुँच जाई। हाँ मालकिन, फोन पे तो चलैबे करथिन, हम ई लागे नंबर बताई थे, ले लो और भेज दियो हमरे मालिक के लगे। बोलो नंबर बोलो। 3513, 3513 और 3513। ठीक है, हाँ नाम तो आई गया बनवारी, बनवारी नाम है तोरे मालिक के? हाँ हाँ मालकिन, ये नाम है, ये जन तू कहती हो। हाँ तो 1 2 3, हाँ 6, हाँ भेज दिहन 60,000 रुपया। अब फोन करके पूछ लियो कि पहुँचा कि नहीं पहुँचा, ठीक है? बहुत बहुत thank you, बहुत thank you मालकिन, तहार एहसान हम जिंदगी भर नाई भुलाब, जिंदगी भर नाई भुलाब। तोहरे वजह से हमरे आदमी का आज पढ़ाई पूरा हो जाई और नौकरी लग जाई, हम कबो एहसान नाई भुलाब मालकिन तहार। ऐसे ना बोला, तुहे खुश देख के हमहू खुश हो गए। जा, जा तू अपने सास के ध्यान दे और आदमी से अपने पूछ लियो फोन करके कि पैसा मिला कि नहीं मिला, ठीक है? ठीक है, ठीक है मालकिन, हम बहुत खुश है आज, हमरे आदमी का ई लास्ट पढ़ाई हुए, हम पास हो गई तो नौकरी पक्का है, पक्का। भगवान सबका भला करे, तोहरो भला करिहे, जा। आज मैं ऊपर आसमां नीचे, जमाना है पीछे। बहुत खुश ही मोटका जीजी। चलो, ऐसे ही हम सबके मदद करत रही, भगवान सबके भला करें। हाँ, 1 बीघा खेत सरसों के काट गिराएन दादा। अरे बाप रे बाप, थक गएन। इतना पैसा लिया ही मालकिन के तो काम कई के तो चुकता करही के पड़ी। पैसा तो बा नहीं हमरे किए दई के हम चुकता कराई दी। झिनकू के बापा के 6 महीना होई गा बात नाई भय। कह रही अब नौकरी लाग जाई तबे हम फोन करब। हाँ, हमहू इंतजार करी थे फोने का, कब फोन आई कि नौकरी लग गई, सुने खरती हमार कनवा तरसत बा। अरे बाप हो। हेलो। हाँ मोटकी। हाँ, हाँ, झिनकू बप्पा, गोर रखी थे। खुश, खुश रहो मोटकी, खुश रहो। अरे झिनकू के बप्पा, नौकरिया लग गए तहार? हाँ झिनकू के बप्पा, तू कहत रहो कि अब नौकरी लग जाई तबे फोन करब। बताओ ना, बताओ ना झिनकू के बप्पा। हाँ, हाँ मोटकी, हमार नौकरी लग गए। 50,000 रुपया महीना नेवी में काम करी थे, नेवी में नौकरी लाग बा हमार। और एक खुशखबरी और है मोटकी, हम आई थे और तोरे खरती एक ठो सरप्राइज भी लेके आई थे। अच्छा, सरप्राइज लेके आवत बाटे? अरे मोरे माई रे। आओ, आओ, झिनकू के बप्पा, आओ। 50,000 रुपया महीना। अरे दादा रे दादा। अरे मोटकी, इतनी खुश हयू तू, हम जौन तोरे खातिर सरप्राइज लेके आवत हई ना, ओका देखते तू बेहोश होई जाबू। बेहोश होई जाबे? ऐसन कैसन खुशखबरी, ऐसन कैसन हमरे खातिर सरप्राइज लेके आवत बाटे? अब बताइब नाई, सरप्राइज बतावा नाई जात है। अब लइका आइब तब देखियो। चला, चला, ठीक है, झिनकू के पप्पा, अब हमसे नाई रही जात बाटे, जल्दी आओ, जल्दी आओ, झिनकू के पप्पा, 2 साल के बाद आवत बाटे। दुबरान है कि मोटान है? अब आइब तब देखियो, दुबरान है कि मोटान है। ठीक है, झिनकू के पप्पा, तू आओ, आओ, तो हमहू तैयार वैयार होइके तोहार इंतजार करीत है, आओ। ठीक है मटकी, रखीत है हम फोन, बस अब आधा एक घंटा में पहुँच जाब। हाँ, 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 झिनकू के पप्पा, आओ। मेरे हाथों में नौ नौ चूड़ियाँ हैं, जरा ठहरो सजन। नहीं, नहीं, सजन मजबूरियाँ नाहीं न अब। अब हमार कुल मजबूरी और दुख तकलीफ कुल हमार सजन दूर कइ दिहे। अरे हमार मैया हो, आज तो खुशी का ठिकाना नहीं बाटे हमार। चली दादा चली, पूड़ी तरकारी खीर कुल अपने सैया सजना खत्ती बनाई, आ खूब बढ़िया का लाली लिपस्टिक साड़ी कपड़ा कुल पहिन ओहिन के तैयार होइ जाई। अरे मोर माई। चली खुशखबरी अम्मा का सुनाई दी, वनहु खुश होइ जइहैं, उनका तो तबियत एकदम ठीक होइ जाई खुशखबरिया सुनि के कि नौकरी भी पाई गई। आओ तो हईन, अरे दादा रे दादा। अरे अम्मा, कहाँ रहि गईन तहार बेटवा, अबहिन तक देखाई नाई पड़िन। हमार तो राह ताकत ताकत अखिया हमार थकी गए, लेकिन हमार सजना अबहिन तक नाई बिलगानिन। अम्मा। अरे दुलहिन, अउते होई, अउते होई हमार बेटवा। ए मटकी, हम आई गेन। अरे झिनकू के पप्पा, आई गयो। अरे मोरे माई, अम्मा हो, देखो आई गइन झिनकू के पप्पा। हाँ, हाँ, दुलहिन, देखत हई, लेकिन हे बनवारी बेटवा, ई कैसन माला वाला पहिने हवे बेटवा? अरे अम्मा, केउ सुने होई गाँव में कि नौकरी चौकरी पाई गइन अच्छे से, तो केउ पहिनाई दिए होई खुशी में माला वाला स्वागत के लिए, और का? सही बोलत हई ना झिनकू के पप्पा, प्रधान उधान मिला रहिन का? हैं? पहिनाई न माला तुहैं कि गाँव में कि कौनो मनई नहीं तुहैं पहिनाइस, के पहिनाइस झिनकू के पप्पा? अरे मटकाऊ, मलावा तुहैं देखात बाटे, बजुइयन जौन लड़किया खड़ी बा, उ नाई देखात बाटी, हैं? उहो पहिने बा, उहो। हाँ, केउ गाँव का प्रधान हो, कौनो मनई नाई पहिनाइस है। ई लड़किया हमें पहिनाइस है, हम ओका पहिनाएन है। अच्छा, अच्छा, दोनों जने संगरिया नौकरी पाए है, तो एक दूसरे के साथ खुशी जाहिर किया है, एक दूसरे के माला पहिनावल किया है। कौनो बात नाई, झिनकू के पापा, अच्छा किया, अच्छा किया, एक दूसरे के साथ खुशी शेयर की है तो। अरे जानू, ये कौन बेवकूफ मोटी औरत है जो इतना बोलने पे और देखने के बावजूद भी नहीं समझ पा रही है? अरे मैडम, हमें नहीं पहचानियो? बताई नहीं का हमरे झिनकू के पापा, हम उनके पाइप होई पाइप, वे हमार हैंडपंप और हम उनके पाइप। अहे मैडम, आ तू कौन है? जानू जानू किहे बाटू, ये तहार जानू नहीं, हमार जानू है हमार। चुप, मोटी भैंसी औरत, जैसा खुद है वैसे दिमाग भी भैंस के जैसे है। ये तेरा जानू नहीं, मेरा जानू है, मेरा। अम्मा, सुनत हयू, ई लड़किया काव कहत बाय? ए जानू, ये कौन है मोटी औरत? इसको भगाओ यहाँ से। अरे सेनोरिटा, तुम इतना टेंशन क्यों ले रही हो? अरे ये हमारे घर की नौकरानी है, नौकरानी। मेरे घर में रह रह के ना मेरा ख्वाब देखने लगी है कि मैं इसका हस्बैंड हूँ, हस्बैंड। अभी इसको सीधा करता हूँ, रुक जाओ। अरे हे बनवारी, ई तोहार मेहरारू है, नौकरानी नाई, जौन मेर का बतुआत बाटेउ। गयो शहर बाजार तो दिमकवा अपन छोड़ आयो का, ई बेच आयो, पढ़िया संगरिया संगरिया वो बदल दिया आयो। अब ये बुढ़ी कौन है? ये मेरी माँ है, माँ। अच्छा, अच्छा, सासू माँ नमस्ते। सासू माँ? सासू माँ काहे कहत बाटू? उ तोहार सासू माँ नहीं, हमार सासू माँ हुआ, हमार। तुम इस मोटी औरत को कुछ बोलोगे कि मैं इसको समझाऊं अपने तरीके से, हाँ? झिनकू के बप्पा, हमरे कुछ समझ में नाहीं आवत बाटे। ई कुल का हम देखित है, आ ई कुल का बोलत बाटी ई चुरैलिया, हाँ? ई किया हुआ है, किया हुआ झिनकू के बप्पा? टकाऊ भैंसिया, तुहें देख के समझ में नाहीं आवत बाटे। हम शादी कइलिए है शादी, अब पढ़ा लिखा है, पढ़ा लिखा, तोहरे साथे हम रहब? तू हमरे घर के नौकरानी रहू और नौकरानी हियू और नौकरानी रहबू। हमार ख्वाब छोड़ दे तू देखब, तू हमरे अब लाते धूर नाहीं है धूर, तू हमरे साथे नाहीं रह सकतिउ। अपने काबिल लड़की हेर लिए है, जैसे हम पढ़ा लिखा है वैसे इहो पढ़ी लिखी बाटी, इहो नौकरी करत ही, हमहू नौकरी करीत है और एक दूसरे साथे बहुत प्यार करीत है और शादी भी कइ लिए है। तो तोहार यहाँ पे कौनो जरूरत नाहीं बाटे, निकल जाओ यहाँ से। अरे मोरे माई, अरे मोरे दादा, अरे या बूढ़ा, एतना बड़ा हमें धोखा। हम तो जिए भर के नाहीं रहि गएन, कहूँ के नाहीं रहि गएन। अब हमार जिए के इच्छा खतम होइ गए, हम मर जाबे। अरे मोरे माई, हमारे अटैक आए वाला बा, जैसे चक्कर आवत बा। अरे हमारे मटकी दुल्हनिया, ई का होइ गए? अरे या दुल्हनिया उठ जा, अरे हमारे बच्चा। ए महतारी, का होइ गए बड़की जीजी का? हैं? खुशी से मारे ये बेहोश होश होइ गई का? अरे नहीं बच्चा, हमारी दुल्हनिया इतना मेहनत, घर घर जाए के बर्तन चौका झाड़ू खाना पानी कुल करत रही अपने मर्दे खातिर कि वो दुई अक्षर पढ़ी लिए नौकरी चाकरी पाई जाई। अच्छा पैसा कमाई, हमरे सबके दुख तकलीफ दरिद्र दूर होइ जाई, लेकिन हमार बेटउआ हमरे फूल जैसे संस्कारी पतोहिया के धोखा दइ दीस। दूसर बियाह कइ के आवत बाटे, घर पढ़े नाई पढ़ावे। हाँ, बियाह कइ के आवत बाटे? हाँ बच्चा, बियाह कइ के आवत है। हमार दुल्हनिया इतना खुश रही कि नौकरी पाइ गई, अब हमरे सबके दुख तकलीफ दूर होइ जाई। इतना मेहनत, इतना मेहनत, न दिन देखिस न रात, इतना मेहनत हमारी पतोह कीस है, खाली हमरे दलिद्दरवा कुत्ता पढ़ाई के नाते, लेकिन हमार बच्चा धोखा खाइ गई। यही सब ड्रामा दिखाने लेके आए थे क्या मुझे? अब लेके चलोगे यहाँ से? मेरा दम घुट रहा है। हाँ हाँ सेनोरिटा, चलो मैं तुमको लेके चलता हूँ कमरे में, आराम करो तुम। नदी का गड़ऊ, अगर हमरे घर में पैर रखे हो ना तो पैरवा पकड़ के तूर देब तूर, समझ लिहो। जैसे आए हो जौने पैर से वही पैर से लौटि जाओ। तू कुकुर बिलार नोच के लइके जा, चील कौआ खाए। तू हमरे ई फूल जैसे संस्कारी पतोह का इतना बड़ा तू धोखा दियो है। तुहे मालूम बाटे ई कहाँ से पैसा कौड़ी दियत रही? आए, घर घर जाए के बर्तन चौका झाड़ू पोछा कइ के पैसा कमाए कमाए के तुहे पढ़ाइस है। और तू पढ़ लिख के लिहो तो ओकर बेइज्जत करत बाटे हो, ओका तू गवार बनाई दियो, मटकी बनाई दियो, अपने काबिल तू लड़की ढूंढ के लइके आए हो, आए? अम्मा, उ हमरे लायक नाई बाटी। देखत नाई बाटी, मोटका भैंस यस, हाथी यस ही, ये हमरे लायक ही? साथ में निकल जाइत है तो देवर भौजाई महतारी लागत ही, महतारी। और एका देख, एका देख, जौन लइका आई, कितनी सुंदर बाटी, कितनी गुणवान बाटी। इहो बहुत गुणवान बा, बहुत पढ़े में तेज बा। इहो पैसा कमावत ही 50,000 रुपया महीना, हमहू कमाब। दुनो जिंदगी ऐश के जियब, ऐश के। हाँ तो नदिया गाड़ू भजरू पुतौ, तोहरे यहाँ पे जगह नाई बाटे। जा, जहाँ से आए हो वहीं ऐश के जिंदगी जियो। निकल जा हमरे घर से और सामने से हमरे हट जा, हमरे नजर के सामने से दुनो मिला। तो बुड्ढी सठिया गई है, यहाँ पे रहना ही नहीं है मुझे। चलो। हाँ हाँ सेनोरिटा, चलो, हम दोनों उधर ही रहेंगे, चलो। नदी का गाड़ू दहिजरू के पूते, हमार पतोह दिन रात एक कई के एक एक पैसा, एक एक पाई जोड़ जोड़ के नदी का गाड़ू पढ़ाइन और पढ़ लिख लिहिन, त एतना इनका घमंड होई गए। होतिया खाओ। हाँ, तो तू टेंशन ना लियो, जौन होई तौन बाद में देखा जाई, पहले ई जीजी का संभारे का है। हाँ, हम डॉक्टर बोलाइत है, डॉक्टर आवे, चेकअप वेकअप करे, होश में आवे, नहीं तो काम बढ़ जाई। हाँ हाँ बच्चा, बुलाओ, बुलाओ कोनो डॉक्टर के, हमरे पतोहिया का होश में लेके आवे।